कैसे गरियाई दुहू तू? जैसे तू सुन लिहू, ऐसे। ऐसे मारब एक खिनी। अरे राम रे। ऐसे मार दे। हाँ, ऐसे मार देब हम एक खिनी। बड़की आइन, हे, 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 हे करे हइन। उठाओ वो। उठाओ बाई, और हिन घिसियाओ बाई। अरे दीदी, अरे दीदी ना। अरे मोरे माई, कौने का है गोरुआ रे? हमरे बहनौरवा में पड़त कौने का? दीदी गिरी गई, दीदी गिरी गई, दीदी गिरी गई। दीदी, तू तो खुदे महुअक नाईं चुअत हउ, का बेहन लगइबो? हाँ, तो हंसबू कि उठाउबू? हाँ, तो उठा ना, इतना वजन होई गई हो, उठा। अरे राम रे राम, तनी कहीं कम खावा करा तब। कम का खाई, हमहू से मोट मोट मेहरारू हइन। गलती हमार ना, गलती एकर आ। देखा, ई बिचवा में का करई आई गवा। उ त रहबई करे, गलती तोहार में चले नहीं आवा, छटकहन होई गई बा। छटकहन होई गई बा, आवा। अब चला, समार चालू पकड़े, फिर यहीं चले। हाँ, चलत ही, चल। फिर गिर जाबू दीदी। नाही, कैसे गिर जाब? तू हल्के में ले आहू हमका। दीदी गिर गई, मजा आई गई ना दीदी। अब उठा, उठ। भेज आवा ही डगरे में। हम कहे खेते में चलत नाई चल पावत हूँ, तो वहीं शौक लगी बे पा जाइबे ना। उठा जल्दी। अरे राम रे। मोरे माई रे, उठाउते उठावत हमार खाब निकल जाए। ननदिये कहत रहे भतार गाड़ी के कि चल तहूँ बेहन उपरवाई ले, कहत रही जात जा खेते में, हम चलत ही खाना बनवाई। हाँ तो बनवाई दा ना, अच्छी तो बात बा, है ना, खट के जाए यहाँ से उहूँ बनवा। हाँ, आई होतिन भतार गाड़ू बेहन उपरवाई ले होतिन, ओकरे बाद खाना पीना सब जने मिल के बनाई ले। छोड़ा जना, हम लुलुआ लागही। अगर फिर गिरबू त? फिर काहे गिर जाब, ऐसे गिर जाब, हल्के में ले हऊ। चला, अब देखी था, हाँ। गिरबू तो उठौबो न करब, चला। तोहे क्या लागत, गिर जाब का? तबे दुई बार चू है, महुअक नाई। बोलवाई दी क्या? चू है। चला, अच्छा। आवा, चला उपारा। हाँ दीदी, आई तो गए, इतना मेहनत से। ऐसन लागत गड़हा में से मछरी मार के आवत है, कुल साया फाया भीज गए और ऊपर से तू ही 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 करत हू। दीदी, हमरो तो भीज गयो, तो उठावे में का करी? तोहार बड़ा भीज गवा। एको अटिया बेहन नाई ऊपर है कि भीज जात के। हम कहत रहे, हम खाना बनई लेत ही, जा ननद भौजाई त नाई आऊ उनकरे संगे, तो हम चाहत हूँ ना दीदी के गांड पटकाई खेते में। दीदी, जलन रहत है नाई तोहई। बा है। ऐसन नाई बा। हम तो सोचत रहे कि वो चले, हम चली, लेकिन वो नहीं ना आवे, नाई तैयार होत रहे, तू आराम से खाना बनाई, तू लगाऊ न पाबू, तोसे सहराबो न करे। चढ़ाए बढ़ाए हो तू, कह दे हो तू, "दीदी चला तोहरे संगे हम लगाऊ भी हूँ," तोहे ते हमरे संगे गांड जोड़े के रहा। दीदी, तू रहत हू त रची मजा आवत, तू बोलत रहत हू ना। बोलत रहत हू। हाँ। जांगर चोराई खेते में चली आऊ, करबू है ये कुल करे के पड़े हमें। अब वहाँ घरे चला, बुढ़िया कहे काव लगावत गऊ, अब बैठी है धसी जात है पीढ़ा ओलिया के माटी में। हम तो वैसे ही बैठी है, का करी, हमार नाई गोड़ पिरात का दीदी? हाँ, उचारा। हे दीदी, उ त ठीक बा, नंदे से लगवाऊ तू कस नाई धनवा? हाँ, तो लगवाऊ त है ये, आई आई खाली चपही क्या यहीं बैठ के? उहे तो राखी पे एक महीना पहले से आई गई है, ना बैठ के चापत है, जाए लगी तो देहू के पड़े इतना। उहे चीज न बोरा बोरा, आधा त गेहूं चाउर नहीं भरे के होत है, नंदई भरे के। तो उहे चीज न दीदी। हाँ, तब तक कहीं माई भेज देते पतीर का चाउर। उहे चीज हम सब गाज गाज दे देत और यहाँ हम सब खटी था अकेले। खटवाओ भी आदे मौके से आई है ना। ला, बेहन उपार लेते ही हम तो नहीं बोलाए के लगवाओ। हाँ, त और का करब, लगवाउबे करब। अकेले में खेते में ना, और गजब छोटकी आज मौसम और रंगीन होइ गयो अब ना। बहुत। उ त हम आए खेतवा में यही वजह से भगवान कहन जा, जा मोटे मलास तू। हाँ दीदी, हमहू के लागत है। हाँ, और का? कहन जौने घाम ना लागे, को मिल्या न। बरसू देहन गजब। और सुना छोटका, जैसे ही हम धान लगाए खलिया में ना, पहले फेशियल कराउबे, मुँह देखत हू खराब होइ गया बा, और का? पहले फेशियल होए। दीदी, तू करवाओ फेशियल, हम तो सोचत है एक आध महीना में चली जाब नैहरे, आराम करब, कमर सीधा करब। अरे राम रे, आशिकी एक संगे कमर सीधा करबू? नैहरे जाए के बारे में सोचू जिन, समझू कि नाई? जैसे लगवही होइ जाए, हम जाबै नैहरे। नहीं दीदी, हम आऊ जाबै, तो तू जाबू त यहीं के देखे? तू रहा ना, हम आऊ तब तू जाऊ। फानू हन्नर तू। अब हाँ खूब लागे धान, जान लिहू। दीदी, अच्छा उपारा ना बोला। उपारा नाही त बताऊ भाई, ई बोर के मारब, जान लिहू। हन्नर फान लिहू अगवई से। ठीक बा, तोहन चली जाऊ, चिल्ला जिन दीदी हो। हाँ, चिल्ला जिन दीदी हो। नैहरे पहले हम जाबै। ठीक बा, तोहन चली जाऊ, हम संतोष कई लेत ही। अरे दीदी, हम सोई जाबू का? सोई नहीं जाबे, गोड़ नाई पिरा तो मोट कही, हमार गोड़ कितना थामा है, इतनी बड़ी शरीर, बतावा। हाँ, तो तोहार जैसे मन, बैठ के उपारा चाहे सोई के उपारा, उपारे के बा बस। अरे मोर माई, जोंक। अरे कहाँ दीदी? ये जोंक खाबू का, हेरत हू कहाँ? हम का करे खाई, तोहरे गड़िया में चिपके फैल के बैठी हऊ जवन। हाँ, फैल के बैठी हऊ। अब मोट शरीर पे मनई ऐसे ही बैठे ना। हाँ, तो भाई, दीदी, हमरे ऊपर मत फेंका। हाँ, ओरई फेंके है, तोहरई ओरी ओलियाए। हाँ, तू कितना फेंक ले, लेकिन चिपके तोहरे ही, जानू नाई। तोहरे ही चिपके। जे दूसरे के बुरा चाहत ओकर खुदइ होइ जात है, जानतू नाई क्या? हाँ, काउ जनबई? हे दीदी, चला अच्छा बा कि हमें सबके पानी नाई खोलावे के पड़ा, भगवान बरस देता है। हाँ। वैसे धान लग जाए। और का ना, इहे परोसे में देखत है, बड़की माई होई, मशीन लगवाइन है। अरे किरौना। मार देबू का? किरौना रहबा, नकुरा काट लेतई। हाँ, तो ना काटे चला। ना काटे चला। हे, बड़की माई होई पैसा दइ दे खेत भरिन है। हाँ। अब हमार सब केतना नसीब तगड़ बा, हम तो कहते ही रहे। अब देख, आज हम बेहन फेंके, हम कहे थोड़का और उचाल ली, तब से देखत हू, तुरंतइ भगवान बरस देन, खेते में पानी होइ गए। हाँ, तो हमरे सबके ऊपर भगवान का आशीर्वाद बा, हम सब केहू के बुरा थोड़ी न करीत है। हाँ, ऐसे गाँव भर जरत रही हम सबके देख के। गाँव भर सबसे आगे हमरे सबके लागत है, हमार सबके लागइ लागे, तब गाँव वाली देख के कही, "अरे, अरे, उन्हन दुनो मिली लगाइ लेत हइन, चल तहूँ लगाइ ले।" उहइ तउ न दीदी, देख के अखिया फूटत रहत सबके, का करबू? का करबू, उहइ चीज न। इहे या धान सान लगी जातइ बस। छुट्टी होतइ चली नैहरे, आराम कइ जाए। उहइ चीज न। नैहर के बारे में तू काहे सोचत हू? हाँ दीदी, पहले तू जाबू ना। पहले हम जाब, जाए के आ जाबे, तब तू जाऊ। हाँ दीदी, ठीक बा, तोहन चली जाऊ। हम त जवइये रहे, बुढ़िये नाटक कइले है, कहत बीमार ही है, ऊ है, बुढ़ियो के त 52 ठे भड़ंग आवत है। आजकल के बुढ़ियन कितनी कलेकार होथिन, जनतू नाई क्या? तब? अब एक झउआ माटी उपारत हू, कैसे लागे बतावा? दीदी, धोई देता ही। धोई देता हू। झउआ भरे के माटी जिन उपारा, लगावत की कितना बीनइ के होए। हाँ दीदी, उ त हबइ का, हमसे मटिये ज्यादा उपरत ह, काउ बताई? पुअरवा भेरहू के थस बनबू? ई बेहनिया सही से बांध द दीदी, भुलाई गई रहे, ऐसे कहीं भुलाई गई रहे। ऐसे कहीं खोसी दे। हाँ, तब बिगड़बू हो, निपोर देबू। वह पुअरा उरत बा, लइ चला बान्हा ला। जाई लइके आई? हाँ, ला, लइ जा बान्हा उही ने। बान्हा, अब चट्ठे और उपार लेता है, चला लगाई जाए। हाँ, हाँ, लइके दीदी के लिए आई आवा ना। हाँ। हाँ, ठीक बाटइ। अबे गइन त हम का उपारब का? हमहू बैठी रहबै, जब लौ बनी, हम बैठ के सोचताब, जब ए न उपरी त हम का करे उपारी? चली हम आपन नह खराब करी, इतना बढ़िया नह बढ़ाए रहे, कुल गोबर चला गा नहे में हमरे। अब केचुआ से कुल गोड़ौ चाल नहीं। बान्ह नाई पाई, सौती के लगे लई आवत हईन बनवावई। ला बान्हा चुपचाप, पकड़ा। चुपचाप, एक्कौ काम होत नाई। हाँ, त हम अपने नैहर में थोड़ी करे, यहीं करे के पड़त है। यहीं करे के पड़त है। तू तो करे यहू, तू बान्हा ना। ए भैया, कब से कहा जात तोहे एहर होई जे भैया, सुन लेवा करा बतिया। जाए दे तू दीदी, का बोलत हू? आज झाँकत हन, देखत हन, भौजाई लोग धान लगावत हन न। त गाँव के लड़कियन कामे क्या बा है? वही तौ न। देखी, ले, बान्हि दे, धरा है। हाँ दीदी, बान्हे त आवत है। काऊ नाई आवत दीदी के, तोरी ने मुँह चलावे आवत खाली। लइयो बान्हा। हाँ, अब त बैठी नहीं दई, त बान्हि देई। हाँ दीदी, तू बान्हा, हम उपार उपार देत ही। हाँ, रुक जा, बान्हत ही। हाँ। जवन बान्हे चाहे ना, ऊ बान्हब अब। दीदी, हमें नाई अउतई ने। नाई अउतई ने। पूरा नहवाई देत हू पानी कच्चा से। हे, ई कल्लू क बेटा उहा गे रहा, चल निकर। छी बाबा, छी। तोरे दतवा में लग गा रे मोरे माई, छी। तोहउ का माई में लोटाई के नहवाई देब जानू नाई। जहाँ धनवा लगावे चलते हू अपने खेतवा में नाई, बाबा जाई जाई एतना एतना पलकोरत रहन। हाँ? बह गे होए, माटी हो जात, खाद होत है। पहिले के जमाने में लैट्रिन रहा, मोदी बनवाए रहन का पहिले, अब तो बन गए ना। पहिले सब खेतवा में हगे खाद गोबर होई। हाँ दीदी, उ त हबई करे। चला जाए दे, एतना लगाई लेवा जाई, तब काल लगावा जाई। चला और का। हाँ। बाकी और तो बा खेतवा में न बेहनिया। हाँ, उ त हइये चला अपने भतरा कहा फेंके बिदर ना, चला। हाँ, चला। हाँ। ले चला जौन बाटई। हाँ, ले चलत हई। चल उठाओ। और नहीं बा? अब तोहे उठाई के का उठाई? उठाई दे यार, धस गई है इन्हें, समझा कर। के कहे रहा पसरइबे तोहे, हाँ? उठ जा तहिया। हाँ, चला। उठ जा, चला। अरे राम रे, गड्ढा, गड्ढा होई गे रे छोटकी। लेबल कई देई, नहीं त बुढ़िया आए कहे, "ला भैया, कवन हाथी लोटी बे में?" चल रे, बेहन लइ ले आव, चल। चला जल्दी जल्दी। हाँ, बहुत जल्दी छात तो है, वहाँ लगाए के बहाई देबू। और का, उ त हबई करा। देखी थ ना, उहिम चल चल खाली के हचम कूदबू। कुदबो करब, लगौबो करब, तहौ कुदावे में ना लथोर के नहवाया त कहू। उ त देखाए। उ त देखाए था ये। उ त देखाए। शरीर के भारी हबई करे, जहाँ एक दाई गिराए दे, उठ पाउबू न जल्दी। और ई सोचा, अगर तोहरे ऊपर गिर गए तब? अरे नाही दीदी, हमरे ऊपर काहे गिरबू तू? नाही, यही इमेजिन करा, उ गिर गया गलती से, वही धस जाबू। ई तो जनवई परन वाला ले खेत। चला आवा। ए छोटकी। हाँ। कहत ही, तई चल खेते में बेहन लइके और हम नंदे के बोला के लइके आई ले। हमहू चली बोलाइ लियाई ने। हाँ, चला तहूँ सोहताई ले। तब दीदी, चला दोनों जनी चली ना। नाही, हम जाता ही लियाई के आउब ना, तोरे बस का नाही है इनो। दा। चला तू खेते में जा। जाता ही। हमेशा जरते ही रहत ही ने भतार गाड़ाऊ। एउ चली ही पता नहीं का करे भी ने। चलते ही डाँड़े पे आधा घंटा बैठ के तब नंदे का नहीं जब। इतना बढ़िया मौसम बा है, चलत है माई से पकौड़ी बनवाउब, एकर बड़ा नीक होत है। हे दीदी। का हवई? का होता? यही तोड़त ही। अरे वाह, छनन मनन चालू होइ गवा। तो का बा, खाब न का? खाब न का? अपने ससुरे में नाई पाऊ तू का कुछ? हमरा ससुरे में कुल बटबई नाई किही। हाँ, तो का शहर में चली गई? तब तक कहत रहो माई ऐसन जगह बियाह करे, चूल्हा चौका न करे पड़े, अब घासी पाती खाए बिना सेहकत हुआ। तो और कने नीक लागत है एकर पकौड़ी? हाँ, तो छेड़ी हऊ तो पतिये चरबू ना। छेड़ के का कहुआ हो? तोहई कहे, और के का कहे है? मार ढेर बोलू, मारबे खूचा खींच के। और का हुआ आवत है करे अलावा? जब देखा तब कहू मारबे खूचा। चला धान लगवावा, हम सब अकेले ना लगौबे। हम न जात त न लागे का? खाबू न का? खिचड़ी आई जे मम्मी, एक बोरा गेहूं भेज दे, एक बोरा चाउर भेज दे। ए मम्मी, चुरवा न कुटौबे, बेटउवन हमार पोहा खइही, तब तो बड़ा कहत हूँ। तब न त का करी? हम और न त का करी? तब चला। अच्छा, चला लगवाई लेई। हाँ, लगवाबू ना तो का करबू? हाँ, इनका लगाई दे तब देही, ना न देही। हाँ, काहे देबै? तब तक कहबू चूरा खाब, लाई खाब, लड़ुआ भेज दू, भेड़ुआ भेज दू। हाँ, तो हमार माई भेजत है ना। कहाँ से भेजत माई? हम सब ये गणिये दर्री तब आईने रक्षाबंधन आवत जाए लगबू, एक बोरा लाद के देही। तो बढ़िया तो बा, हमार माई लाद देत है। ये दइया समय पाई है, चला अब धान लगवाऊ तोहसे। हाँ, चला लगवाई देत है। हाँ, चला लगवाबू न त का करबू, धरा पाती साती। जब देखा तब पकौड़ी खाई, कचौड़ी खाई, लड़कियां होइया बन करे। हाँ, नहीं तू नहीं खा तू का? नहीं खा तू का? अपन शरीर नहीं देखत हन, फैली जात हन हाथी है। हाँ, फैली जाई त का भवा? फैली जात है तो हऊ खाई ले, तू तो हमसे ज्यादा खात हू, तब देह नहीं लागता। हमें एक टाठी नहीं खाई, जंतु नहीं। हाँ, एक टाठी नहीं खाई। चला, केसी पूछ के तोरत हू, दूसरे काम हाथ नहीं देहू गच्च से। हाँ, केहू से नहीं पूछे, हमका तोड़ ले केहू नहीं देखत बा है त। हाँ, तू तो जनमे के चट्टी न हू। चला, आवा लगवावा, चला, कैसे न लगौबू देखी था ना, लगवाऊ बास तोसी ध्यान, चला। चला जल्दी जल्दी, डोलात नान मेहंदी लागबे गोड़े में। लगावा अब, चला। हमरे नाई आवत। कैसन नाई आवतई? हम ना लगौबई। न लगौबई। केथा बिना कूदत की तब? हाँ, तू ही बड़ाऊ है, चला लगवाई, चला लगवाई ले। पलटू जी, ऐसे ऐसे करत की। हाँ, तोरी नहीं ना गिर जाबे, समझू नाई। एक त गौवा वाले इतना हरामी होत हन, पूरा मेड़वा काटी लेत हन, इतना रिस लागत है ना। पड़ोसी त हमार अउरई, पता नहीं मेड़वा में का उधरा रहत है, सब मेड़वा काट काट जुड़ाई जात हन। आए त अपने में पानी ले बदे काट देत हन, और केथा खेतवा बढ़ाई बिना काट लेत हन, खेतवा 2 इंच बढ़ जाए, मर जात जइही, मटिया लाद देब, लेहे जात जइही। हाँ, त लाद दिहू ना। लाद दिहू ना, चला लगउबू। मनई त ये टपाटप कुल लगावत हन। ए छोटकी, यहाँ आओ। का बा दीदी? मनइयो करा गरह का? हमें नाय मालूम, हम आए देखे लगावत हन। तो सही में इतना बड़ा खेत बा त का हम दुइये जने लगाउब का? वही तो, पता न के भेजे से, लगत त भैया भेजन का? हाँ, हमार एनिवर्सरी या ना। अच्छा। तो नाय चाहत हन हम के चम चली लगाई, करिया हो जाबई। हाँ। सरप्राइज मिली है। सही बा, अच्छा। ऐसी बड़ा गिफ्ट का चाहे? तू ना लगाउबू? हम का करी लगाई, धनवा के ढोई के लई जाए, के ढोई ढोई लई जाए, चौरा उरा। आराम से हम दोनों जनी लगाई। चला लगावा। हाँ, हमरे ना आवत था। तोहरे कुल आवत है, मुँह मटकावे आवत खाली। हिल्लन हम ना जाबे, जो खो खो पकड़ लेते। ए दीदी, इनके खाली गुचुर गुचुर लीले और का बोरिया भर के लई जाई आवत है बस। तू सना चप तू का? चापा फैये करत ही, हमार घर दुआरा। अरे सब जहाज बहन चल, हम सब पिछड़ जाब, चल, चल, चल। हाँ, चल रे, चल फटाफट। लगावत जा फटाफट। हाँ। इतना दूर दूर लगाबू, एक जौनपुर, एक दुबई। कहत रहे ना, हमरे नाई लगाई यार, तब बोलाई लू ला। चापई आवत बराबर इनका खाली। चापई आवत है। खाली चापई बस। काऊ करे हो अपने हियाँ तू? अपने की कुछ नाई करे रहे, समझू? या देखा, ये सब कितना फास्ट लगावत ही सटियाइन। हे अम्मा, तोहे एक बात बताई, हमार बुढ़िया जवन बना इतनी रांड बाटई, पटियती के मारा कहत जा पतोहू लोगे लगावा। हाँ, बा दीदी, सही कहत हो। हमरे अम्मी काहे कहत हो, अपने अम्मी करा बुराई ने? काहे तोहर माई है ना? तोहे पिरियाता? हाँ, बुराई हमरे मम्मी जिन करा करे, हाँ, तो लगावा ना बुराई होए जानू ना, बहुत बड़ी नीक यहिन इनकर मम्मी, इनका त थोका थोका लाद देथिन। त निक त रहबई करी ना। उठाए उठाए हमार सबके चीज दइ देथिन। हमरे भतारे के चैन उठा के दइ दिहिन, इनकरे भतारे कुकुरी गटई में लटकाइ दिहिन। कुकुरी गटई में। कैसे कुकुरी गटई में कहत हऊ हमरे मनसेधू के? हाँ, त और का? हमार चैनिया उठा कुकुरी गटई में लटकाइ दिहिन। बूढ़ा के वही चलिए, का करबू? हमरा वैसे सर सामान, साड़ी, कपड़ा, ओढ़ना कुल इन्हें उठाए उठाए दे दे, कही दे दे, पतोहिया छोड़। वही चीज ना, खुश बहिन इनकर माई बड़ी नीक हईन। अरे हमरे सबके संगे जितना करे हईन ना, बुढ़ाई जहीं लुलुवई पड़े किरौना पछिया हवा। जौन नरिया में रहत, ऐसे ऐसे करत है। बुराई करता हूँ। हाँ, काव करी हमरे माई के? हाँ, चला कैसे अपने मम्मी से बताई था। ए, देखा, ज्यादा बोलो जिन माई, गिराई मारब दुनो जनी, जानू नाई। कैसे गिराई मारबू? देखाई कैसे मारब? लगाओ तू बहिनी, तू सब पहले लड़ लेबू, अब लग चुका तब। लग चुका। ए, लड़त हईन दीदी हो। हमरे नाई लगावे आवत तब उ कहीं जाए। कैसे नाई आवत? अरे हे छोटकी, यही नाते नाई आवत, जौन कंजही अखिए ले हैं। चोकत हईन, यही चोका जात। देखात होई, अंतई सही कहे क्या है दीदी? सही कहू। ऐसे मारा बस पाट सब, हाँ। हथवा से मारी पाट से। बेचारी, ससुरे में पक्के पर रहत है, टाइल्सी डोलत है, केहचम दौड़त बेचारी। मम्मी शहर में बियाह कराई दे बेचारी। पुई पुई। हमार बहुत बेइज्जती करता हूँ तू से। हाँ। ठीक है, तो लिया ही आई हैं। लिया आई हैं, पतौरा खाए जात रहिन छिनरा। खाली बैठे बैठे ले ली नगद नगद आइटम। हमार माई खियावत बने, तो सी का मतलब? तहार माई हमें सबके नाई कबो बने खियाई देतिन। बिटिया जब आवत तबे। का? तोहरे नाई न का? आयहू लगाओ चुपचाप। हमार मनसेधू त मनई कह दे, हमार पद बनत चली डाँड़े बैठी, लेकिन त हमहू इही गणिये पीटे तहिन आपन। हे दीदी। खाली एक झगो टाठी लग खाबू। दीदी, हम तो तोहे बैठावत रहे, नहीं से नाई देखा जाता ना। ए बैठी, हम चली लगाई। लगाई देबू, छोट खोई जाबू का? अरे नंदन कैसे जरत है, गणिये फाटत है। भौजाइन के देख हमेशा सुलगत रहे। दबे हन दौहर से। हला दीदी। या देखा, बीच में चौतरा बनाए है ना, है ना? ओएम सही है, अब आंगन में स्विमिंग पूल बने। लगाई दे। अउआई? अरे। एक वहाँ चौक। बस। दुबई एस लगावत हैं बप्पा रे बप्पा। कहत रहे मेरे सहूर नाई, हम की कुल नाई के है, तब चला, चला लगवाई दे। हटा निकला ओहर चला, हम इतना लगाई के आवत ही। ना लगाई। ना लगाई नहीं, हर्ष पहटा पकड़ा। दुई कीली के पहटा पकड़ के ही गाड़ी के बगल सटी यहीं। चला जा, वहाँ अलग से पहटा पकड़ा था, जा। तार हम ना लगाऊ, हम जात है घरे। 10 पूजा लिहू, 10 पूजा। गिन के आवत है, गिनब बताई देत है। इही दरिये उछड़त हइन कुकुरियस। इही तोहे पटक के मारे चाहत रहा। हम तो कहे दीदी, तू तैयार ही नहीं भऊ। नाही रहे देना बे, लगवाई पहले। वहाँ अगर 10 पहटा ना ले रही तब मारा जाए। हाँ, पटक देबू, बहुत भगी घरे। तो वही चीज ना। पहले लगवाई ला, अपन काम हो इस मतलब। लास्ट में पटका जाई, का दिक्कत बा? हाँ, और का करबे? इतना बोलत ही ना, आज ना बदला लेब। बदला त हमहू लेबै बहुत। भल भैंस पट्टी बनवाऊ चले, राखी बांधे लाए ना छोड़ा बेन है, वहाँ देखू। हे, छोटका एक गाना ना गावा। अरे दीदी, हमरे कहाँ आवत गाना जाना? काऊ तोहरे आवत है, नैहरे में काऊ करे, कूदे हऊ गली गली बस उहै। नैहरे में त हम इहौ नहीं करे, अब बतावा। उछड़ उछड़ कबड्डी खेले हऊ ना? मुँह बराबर चलावत हूँ। अब्बे खेल निकल। तू गावा ए दीदी, तू गावा। हमरे कहाँ गाना गोना आवत है? तब का आवत तोहरे सबके? भोजपुरी लग जाए, गाड़ कुदाई धई ना उबू। हाँ, तो भोजपुरी पावत है ना। अच्छा, हे अम्मा, तू गावा। अच्छा, अम्मा से गवा। गावा अम्मा, तब मन लागे लगावे में, गावा। कुंडल गलिया में खोलबई दुकान पिया, बेचब बीड़ी पान पिया ना। कुंडल गलिया में खोलब दुकान पिया, बेचब बीड़ी पान पिया ना। बीड़ी पान की कमाई तोहै नथिया बनवाइब, बीड़ी पान की कमाई नथिया बनवाइब, वही नथिया से मारू सबका जान मैया, बेचब बीड़ी पान मैया ना। वही नथिया से मारब सबके जान पिया, बीड़ी पान पिया ना। गावा, खाली अगाही मारत हूँ। कुंडल गलिया में खोलबई दुकान पिया, बेचब बीड़ी पान पिया ना। कुंडल गलिया में खोलब दुकान पिया, बेचब बीड़ी पान पिया ना। बीड़ी पान की कमाई तोहै हरवा बनवाइब, बीड़ी पान की कमाई तोहै हरवा बनवाइब, उहै हरवा से मारू सबका जान मैया, बेचब बीड़ी पान मैया ना। उही हरवा से मारब सबके जाने पिया माँ। कुंडल गलिया में खोलबई दुकान मैया, बेचब बीड़ी पान मैया ना। कुंडल गलिया में खोलब दुकान मैया, बेचब बीड़ी पान मैया ना। बीड़ी पान की कमाई तोहै छगल बनवाइब, बीड़ी पान की कमाई छगल बनवाइब, वही छगला से मारू सब कमान मैया, बेचब बीड़ी पान मैया ना। ओही छगला से मारब सबके जान मैया, बेचब बीड़ी पान मैया ना। कुंडल गलिया में खोलबई दुकान मैया, बेचब बीड़ी पान मैया ना। अम्मा देखा केतना बढ़िया गाना गाइन है। हाँ दीदी, अब तोहूँ गावा एक ठी। आई एक लाइन बतावा, का गाए रहिन जानी? बेचब बीड़ी पान पिया, ऐसे कुछ गनवा रहा। और शुरू में का रहा? इतना याद होत त हम आज कहाँ होती जानू नहीं। धान थोड़ो लगावत होतू, अब तक कंप्यूटर चलावत होतू। और का दीदी? हाँ। चला गावा अब तू। अच्छा। अच्छा छोटकी, ई बताओ, हाँ? जौन मास्टरवा sine theta, alpha, beta, gamma, A square, B square पढ़ाए रहा, हाँ। कहाँ लगाई आई? उ कुल इहाँ कहाँ यूज है, पगलई हऊ का? नाही, तब केथा बिन इतना मेहनत करे रहे पढ़े लिखे, बतावा? अरे तो उ कुल नौकरी करे जातू, तब ई कौन नौकरी है? कतौ काम आए? कतौ चूल्हा लगावत की काम आए? कतौ नाई। कुल व्यर्थ रहा पढ़ाई हमार सबके, हमें सबके यही करे के बा जिंदगी भर। हाँ, तब का झूठे इतना मेहनत करे? तौ सरवा एक फार्मूला ना याद होई, डंडा से मारे खड़ा कई के। अब मिले तब बताई, पूछी कहाँ यूज होत हो, बतावा रची। तो तू पढ़ाई कहाँ जात रहू? तू तो सुरेशवा के झाँका जात रहू। अरे दीदी, ऐसे बोलबू? ऐसे बोलबू का? चला गाना गावत ही, दोहरावा। हाँ, गावा। कजरी गावत ही दीदी, तोहूँ दोहरावा ना। कृष्ण जन्म लेहन कंस के कोठरिया में, रात के अन्हरिया में ना। कृष्ण जन्म लेहन कंस के कोठरिया में, रात के अन्हरिया में ना। अपने पापा गोद जाई, खेलै खाई मुस्कुराई, अपने पापा गोद जाई, खेलै खाई मुस्कुराई, अपने मम्मी गोद कभो ना बेकैया चले, सदा पैया पैया चले ना। अपने मम्मी गोद कभो ना बेकैया चले, सदा पैया पैया चले ना। कृष्ण जन्म लेहन कंस के कोठरिया में, रात के अन्हरिया में ना। कृष्ण जन्म लेहन काल। गौ, तू काहन मर जाता हूँ? हमरे नाई आवत। कन्नी का आवत है? तोहई बिना गावत है ये बेखे ना। हाँ, गावा, गावा। हमरे खेत में भिंडी, हाँ, भिंडी दीदी। ननद बड़ी रंडी है, दैया, दैया। ननद बड़ी रंडी। काहे गरियावत ही? काहे गरियावत हूँ? ऐसे ही गरियावत ही। हम अपने मम्मी से बताई देबै। जा, बताई, बताई के। हाँ, करे हऊ है। आई, आई मेकअप चपोड़ के। अब गाना हवे का दिल पे लेता हूँ तू? ऐसे नाई गरिया जात भौजी। हाँ, नाई गरिया जात है। नंदे के पता नहीं का कही जात है। और का ना दीदी, हाँ। ई त अबे कमे हम सब बोले यही। लूट आई हैं। और का? तोहरे ऊपर गाय दे गए, कमन इतनी तकलीफ होता टाई तोहका? गड़िया फाट गई ना। हाँ, देखा दीदी, नंदे के ना इतना गारी दे जात है और चलत है, तोहई ने मिर्ची ना लागे चाहे, समझू? भौजाई यही हम सब हंसी मजाक थोबई करे। तो कैसे गरियाई दूहू तू? जैसे तू सुन लिहू, ऐसे। ऐसे मारबे एक खिनी। अरे राम रे। ऐसे मार दिए। हाँ, ऐसे मार दे हम एक खिनी। बड़की आइन, हे, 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 हे करे हइन। उठाओ वो। उठाओ भाई, काउर हिन घिसी जाऊ भाई। अरे दीदी, अरे दीदी ना है। दीदी ना है। उठा बिट्टी, उठा। हाँ। तोहन घसीट के मारे चाहत रहत बिट्टी। नहीं। अरे, अरे, कहाँ मजा नहीं। हाँ, नहीं, तो आग लगावत हूँ ना। बहुत। अपने मम्मी के चढ़ाई चढ़ाई हमें सबके डटवावत हूँ ना, बतावा। कहाँ डटवाई था? आग नाई लगाऊ तू? फोनवा कई कई काऊ दागत हो ससुर माँ सब बतावे। हाँ, हमेशा आग लगई, कहीं भौजिन कैसे करा कर, ऐसे करा कर। बड़की, इही गड़ते कहन खन के नहीं, चल दीदी, छोप दे नहीं। चल। मटिया लाई कैसे छोप दे। हाँ, नहीं, नहीं। खड़ी हो। खड़ी हो। अब लड़े नाम अब आज बोलबू? अब आज बोलबू? हमारी सारी गंदा कर दी। अब आज बोलबू? नहीं, ना बोला। ना बोलबू ना? नहीं। अब धाई धाई कूद के नइहरे आउबू? नहीं, अब नहीं आउब। नहीं बोले आउबू? नहीं भौजी, नहीं आउब। बताऊ आउबू? नहीं, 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 नहीं। हाँ, तो निकला धीरे से पतली वाली गली पकड़ के। नहीं, नहीं आउब। हाँ, चलो निकला। हाँ, जा, जा, जा। नहीं आउब। आई यहीं। बिना कहे कान पकड़ा था, बेचारी डेराइ गई। डर भय पैदा होइ गई, ओकरे अंदर भय पैदा होइ गया। तब? हाँ, सही बात है। बहुत चुगली करत रही, अच्छा करुआ सुधार दिहू। हाँ, लइया बेहन, अब हम तू लगाई जाए। हाँ, भगाई दिहू और लगवाइ ले होतू तो सही रहत है। का वो लगावत हइन, ही गाँड़ कुदावत हइन, दिमाग खराब करे हइन। देखत हउ आई है, पतौरा चापत हइन है, तेल ओल नाहीं लगत है क्या? कुल हम सब कई के धरे आई, सरसों घरे के बा, पेराई पेराई चापत हइन, का हमें सब बिना बुढ़िया नाहीं पेराउत है, बिटिया आई जाए, तेल पेराई देही झट से। बिटिया तो सबके पिराबई करत ही, उनका बात करबई करी। हम सब केहू के बिटिया ही नाहीं यही। तो बुहाई ना, इतना ही समझे का दिक्कत यही रहा है। लगावा जा फटाफट, चली घरे भैया, भीज गई खजुआत कुल। दीदी, अब गनवा अगवा उठौबू? हाँ यार, गावत ही। हाँ, गावा। कृष्ण जन्म लेहन कंस के कोठरिया में, रात के अन्हरिया में ना। ई का दीदी? ला भैया, ऊपर ही भाई हैं, इन्हें पसर जात हैं, खड़ी हो। अब हम तो है गिराई देब जानबूझ के। तने कहीं दीदी, तू मोट कहू भाषा रहू, अपना देखा छुए भर ना। रच के ठुमकई मारत रहे, भसक गई। तू कम देखा ना गिराई तो कहू, अबे वहाँ कम गिरी रहू ना, अब देखा तू। इतना जबर देवर हन, उन्हें बराबर थाम लेत हू, चिक ठुमका मार दे, बाहर आई गयो। तो ठुमका मारू, हाँ, हाथी है सहू जेका छुई देबो, बाहर आई जाए बेचारत का करे। अच्छा। हाँ। छुए गिरी जाता हू तू। तब हमने के जांगर थोड़ी बा इतना। तो सही रहा दीदी से तोहइन के पटकवावे जात रहा। लगाई ले जे जल्दी, देखा था वो सब बैठ बैठ सोचता आई आगिन। तो सोचता ही न का, हमार तहार तो लड़ाई झगड़ाई चलता है। मनइन की है रहता ही, कहीं लाई गुड़ दे चबाई, अब तो चार चार पाँच 500 रुपये ले ला गहिन। ऊपर से इनकर सबका आरती उतारा तब लाई गुड़ वाला जमाना गा, समोसा लांग लता हेरथिन, जनतू नहीं क्या? आइयो। उहिम जमाल गोटा नाक दे पौका धाई धाई ही। उहे सही ही रहे, काक दई, दई दी का दीदी ऐसे? हाँ, दई दे जे ज्यादा भाव खाई ने। हाँ, अब मंगाइए समोसा होता ना, तब लिया के दई दे भाई। चल रे, अब थक गए, चल चली घरे। हाँ दीदी, जाई दे, अब लगाई है, वो सभी खुद ही आइन। वैसे ननद गई हैं घरे, बवाल ही भा होए। अम्मा से बताए होई। हाँ, बवाल भा होए। चल देखी। चला, चला। ला पकड़ा, हम तो कह देब तू गिराऊ, हम आपन नाम न लेब। अच्छा, गिराऊ तू हमें फंसाई देबू? चला। हाँ, चला। तू नहीं मारता हो घसर घसर का? हाँ, एक ही दो हाथ दे। चला।